आज सुबेरे सुबेरे दिमाग खराब कर देती, पूरा दिन खराब खराब जात है। हमारा मन नहीं लागत, काहे मैं का करी, मन का चुप्पे अपने कमरा पहुड़ी जाए। हाँ, का बताई, हमार दिमाग खराब हो गया बूढ़ा से। छोटको? हमार काम ही इनका नहीं अच्छा लागत। का करतू बच्ची? अरे जिज्जी, का बताई तुमसे का? अब तो बूढ़ा करे तेल लगा ना, बूढ़ा कहते तुम तेल लगायो तो हमार और पिराए लाग। आए, हमरे तेल लगाए से क्यों पिराए लाग? अरे जब तुम उलर उलर पतंग उड़ाई हो तो तुम्हार करिहाव ना पिराई का? हाँ, और का? आए? और ऊपर से हमसे बच्ची, एक बात सुनो, अब बूढ़ा कहती हैं दोनों जनी अलग हो। हाँ। अब चलो बच्ची, अब इनके आगे कोनो रास्ता नहीं है। ठीक है। अब इन्हों देखा दिया जाए अलग अलग होई के। ठीक है। हाँ, संजय गाँव में पप्पा हो रहे? हाँ। आज बात करे थे। भाई, का बूढ़ा कहती है, अब किला ना मानो, अब दोनों जने आपन आपन देखो, आपन आपन करो। सुन लियो, अब आपन आपन खाना पीना अलग अलग बनाओ। ठीक है, हम बना लेब। और अम्मा, तुम आपन बनाई हो? हम आपन बना लेब। हाँ, आपन बना ले। हम आपन बना खा लेब। अब बनावे बूत हो जाई। हाँ, हो जाई हमरे से। ठीक, ठीक। चलो, ये ठीक है छोटका, तुम आपन, हम आपन, हम आपन। हाँ, ठीक, जाओ। हाँ, ठीक, हम आपन बना खा लेब। तो अम्मा, कालिन से कि संझा से? लेकिन हमरे किचन से अलग जाओ, जहाँ मर्जी कहाँ हुआँ बनाओ खाओगे। अलग बनाई खाइए। हाँ, हमरे किचन में नहीं। देखो अम्मा, यह बात तो ना हुई। हाँ। किचन में तो बने, तुम आपन बनाए, हम आपन बनाए, कोई आपन बनाई है। अपना किचन अपना अपना देखो। आपन आपन किचन नहीं, जो फैसला बप्पा कही कि किचन में आके बनी, चाहे राशन पानी अलग अलग आवे, यहाँ मगर खाना तो यहीं बनी। हम यहाँ बनावे ना दिया, चाहे बप्पा कहे, चाहे गैस पे ये रखब, गैस ये रखब। हाँ, हम रखे ना जाओ। आज तो हमरे पंजन का तो हक है। क्या उठाएंगे? फेंक दिहो चाहे जौन करो, मगर बनैब तो हिये बने। हम बनावे। बाप महतारी हमारा ऐसे नहीं पछारी बा तुम्हारे घर में। हाँ। तू बनाओ, हम कह रहे थे, जकरा साथ। हिये बनैबे। अब देखो, अनरीति बात करती हैं। हमार अरे, अलग करो। गैस दे, चूल्हा दे ना, हम कहते अलग बनाओ। अलग बनाओ जा, बनैब तो बच्ची हियाँ आओ, का कमरे में बनैब जाए। हाँ? किचन में तो बनैबे, भले अलग कर दिहो। नहीं, पप्पा के शाम कही हम। हाँ, अब आवे उनके पापा का तुम लोग बताइबे। हाँ। अब चलो अलग कर दियो, ठीक है। ठीक है। मगर अब यह बात कहो ना कि किचन में आई हो तो फेंक दे। फेंक दे हैं। हाँ, चलो देखा जी, शाम में अलग होवा जाए। चलो। बूढ़ा मांजे बर्तन। मांजे। और बुढ़ऊ के दे दे जा, जौन दिया तू है, और जौन नहीं पहले वो है, जो मर्जी आओ तो उनका जाए सब जने। बूढ़ा, जल्दी खाना लाओ। अरे लाई तो बुढ़ऊ, तुम और दिमाग खराब करे हो। ऐसा चाय गिर गए हमरे हाथे पर, हम जल गए। जल्दी मिल जाएगा, मगर तुम हाँ, जल्दी लाओ, जल्दी लाओ। अब दाल चढ़ी है, अब कह दियो दाल चढ़ी, अब नहीं बनेगा। अब हम जल गए हमरे हाथे में। तुम आपन खाना अपने पास रखो, हम जाए ऑफिस। अरे दैया रे। आहा, बुढ़ऊ काली कहाँ चले गए? कौन कहती चले गए? हम जल गए, बाहर कहीं हम का करी? अरे राम हो। हाय राम हो, का करी हम? अरे ते बड़की को बुला ले, का भला। लेकिन बहुत तो अलग कइ दीन हम। ये छोटकी के कारण वही का भी अलग करे के पड़ा। हम का करी भगवान, अब हम जरी गए, हम बुढ़ऊ का का बना लाई, का कर लाई। ओ छोटका, छोटका, ओ छोटका, अरे बच्ची जरी अब काहे बोला रही हो? अरे जरी गए बिटिया। और बनाओ, अलग ज्यादा अच्छा लागे ना बनाओ तुमका। अरे झगड़ा घर सबके घर में हुआ है बच्चा। कहाँ जरी हो? लाई में मंजन लगाई। चाय गिर गई हमरे ऊपर। अब वो खाना मांगा तो का करी हम? ला मंजन लगाई माँ। अरे दैया, दैया। अलग तो तुम्हारे शौक लाग रहा है, अलग कर दे, अलग दे। बैठो जाए माँ। पंचे तो उन्हें करे नहीं दे तू ढंग से ना। करे तो है, अब तुम्हारे इतना बड़ पचन ना कर पाई बे। हाँ, जब इतना कर तू है, चिल्ला चिल्ला कर तू है, हम का करी हम? बताओ। का हो गया छोटका? जरी गई हैं, देखो, इतना बना सब लग जरी गई हैं। देखिए माँ। हाँ। अरे दादा, पापा खाना खाई? नहीं, अबे नहीं खाई। बच्चा, वही सब तो घर में लड़ाई झगड़ा हुआ था। नहीं अम्मा, खाना बच्चे अलगे रह लई। नहीं। नहीं अम्मा, अब महीना खान तो रहबे करो। नहीं। महीना खान तो रहबे करो। इससे पहले तो भैया हम ना आत्मा होई पे। हाँ, अब तो ज्यादा ज्यादा यो होई, एक टाइम तुम इनके खायो, एक टाइम तुम हमारे खायो। ठीक? अच्छा, ठीक। सुबेरे क्या हम खवा देब, शाम क्या हम खवा देब। ठीक? हाँ, मगर अब थोड़े दिन अलगे रह दियो। अच्छा, ठीक। हाँ, ताकि हम, हाँ, ठीक, जाओ, चाय बना के दे जाओ। हाँ, जाओ। बहुत तकलीफ है। देखिए छोटका, यहाँ के दिन में इनके, हाँ, अलग हुए मामा, अलग हो जाओ, अलग है, अलग अच्छा लगे हमार भजन क्या? चलो बच्ची, तुम आपन बना लो हिस्सा खाना, तब हम बनाई। हमार चावल पाक जाए, रोटी सेक ले, तुम बना ले आपन हिस्सा, तो हमारी बारी आवे। अब वह काम अच्छा लागी बूढ़ा कहिया। अब ले, अलग हो जाओ, अलग हो जाओ। बहिनी, रत्ती भरे या चाय पी भाई, तुम्हरी पतोह बड़ी काट की है। का करी, दुई जनी लड़ती हैं हमसे। काहे बारे? अरे बोलो ना, जौन दशा मचाए हैं कि हम का कही, अलग अलग, कहती अलग रहबे। तो कह दियो ऐसे अलग। गुस्सा तो लगी रहा है कि अलग होइ जाओ। लेकिन का करी, बुढ़ापा कुछ हुआ तो नहीं ना हमसे। नहीं, हम तो भाई कह दियो कि अगर पटरी नहीं खा तो कह दियो। अब खाए, चाय चढ़ाए रहे, चाय गिर गए, हाथ अब जरी गए ना। तो दवाई लाई हो? अरे दवाई का, छोटकी फिर वहाँ ट्यूब व्यूब लगाई सी है छोटके वहाँ। अच्छा, हाँ, बड़काई नहीं का? बड़काई है। अच्छा। हाँ, बड़काईवा है, उनसे कहा, बच्ची, सबके घर में लड़ाई झगड़ा होत है। हाँ। रत्ती भर हिल मिल के रहो। हाँ। तो कहती, "नाही अम्मा, हाँ। हम अब अलगे रहबे महीना भर।" अच्छा। हाँ। तो देखो, एक बात हम तुमका यह बताई। हाँ। तुम्हारे छोटको भाई भी हमें, हाँ। देखो, ठंडी भरी बाहर की ही सी, हाँ, ना? हाँ। और छोटका चली गई तो कौनी बात नहीं, हाँ। लेकिन तुम कह दियो, बच्ची, लड़ाई वड़ाई ना करो। कही थे, हाँ, समझाई तो वही तो। अगर नहीं आके बात, देखो, हाँ, सबके लड़ाई ना करो, आपन निके दिना और रहो, अपने अलग कर दियो। देखो, और दोनों भाई, देखो, चाय वाले उठती हैं कि नहीं? अरे बच्ची, बड़का। चाय वाले कहूँ गुस्सा उस्सा लगे से। ओ छोटका। मारी जाइए। हाँ। छोटका, मारी ना जा भाई। छोटका। छोटका सुन बहन। ओ छोटका। कहिए बोला यहाँ सहेलिन का कहिए छोटका। हाँ, अम्मा। अरे बच्चा, अरे चाय दे दे, देखो बड़का। अम्मा, हम अबहीं चाय ना करब, हम गए थे पोछा लगावे, और का कहा थे, छोटकी तो पोछा लगाई ना, और अच्छा। हम पोछा लगई बनी, अच्छा, छोटका और वही हमका छोटका खाना बनौती आपन। अरे, कह दियो, चाय बना अब दिए ये भी हम। छोटकी रहा तो पोछा लगावे, हम खाना बनाई ना। अब दोनों काम दोनों जनी करबे तो फिर जाए करबे। मिठाई सहेली आई है, तो अच्छा, चाय सहेली से इंतजार कर रहे हैं, हम बच्चे हैं ना अलग। तुम सुनो, चाय वाय, बच्चे चाय नाश्ता कह के आए हैं, अब इसने सब जनी घर में बैठे हैं, मानी बोल के दियो। छोटैया को बाहर बनाने अब तो बच्चे ने भी ना रहा हुआ, और की के लगे हो तुम? अरे, कहती एक टाइम खाना हम दिया, एक टाइम वही दिया है। अरे, यही बात आजकल बड़ी आफत ही हवे कि सास ससुर सब कुछ करें, हाँ। और जब बुढ़ापा में अम्मा, बोलाए रहो का? हाँ, बोलाए ना, का होइगा? इनका दुई जनी आई है, इनका रहते चाय ले आओ, हम पी ले आओ। अच्छा, ठीक है। खाना बनाइत रहे। अरे, रहा दियो बच्ची, चाय अब ले आओ। लार खाओ, जिज्जी रहा तो बनवा लेते रहे। अब हम खाना बनाए, उसके बाद पोछा लगे भाई चाची। अच्छा, चाय ले आओ। अपन काम करती हैं। ये अपन काम करते हैं, अपन हम खाना बनाए, तो उसके बाद पोछा लगा के खाना बनाए। बात हवे कि जैसे कि आप में रहो, तो बांट मिल, अरे मिल बांट के काम है, हो जात रहा है। अब हम अपन खाना बना रखबे, तो पोछा झाड़ू करबे, तो फिर कपड़ा धोबे। थोड़ा सा अरे, अम्मा से पूछो, अम्मा जानी है पूरी कहानी, अम्मा बताई है, हाँ। काहे आले है तो का इनके भी मुँह का? और का, अम्मा भी तो हो गए हैं। अच्छा। देखा चाची, एक बात कही से हम, अब नहीं हम करता मालूम है, हाँ। चाहे जो हम काम करबे, तुम्हार यो काम छोटका नहीं नीक है। अच्छा। जो तो, अरे का बड़का जी के छोटका खराब है का? और का भाई, जैसे नहीं अरे होता जब है। पहले इनका सब पता है, हाँ। हम बाद में हमका नहीं पता है। अरे तो बता दिया अरे भाई। हमका जैसे नहीं हो तो हमका एक दो बार बता दो आराम से। तो जेठानी तो बताओ नहीं का? नहीं, जेठानी हमरे बतौती है। हाँ। जैसे कोई बात हुआ थे, ये अम्मा कहे लगती हैं। अरे तुम डंजागत अरे ये वो अब तीनों लोग ना से मिलके काम कर ले, हमारा लोग काम खत्म हो जाती है। ये वो सुनो हमारा। बच्चा, अब जाओ छा, अब जौन होइगा तौन होइगा। जैसे तुम्हार उनका पतरी खा जाए बिटिया, तो वही कुछ बिगाड़ा नहीं, वही 2-3 दिन भए हैं। नहीं, हमार उनके लड़ाई नहीं होती है। तो या तुम हो जाओ बिटिया, देखो नौरे चली गई। हाँ। तो जैसे इनका टिफिन उफिन वही लगा दी। हाँ, सही बात। है ना? हाँ। और जैसे तुम वही गए तो तुम कर लियो, हम कर लिए। है ना? लेकिन हम करे कौनो बात नहीं, हम कामो कर लिया बस। लेकिन बस ये जानत हो, हमरे काम में इनका खराबी नजर आवत है। छोटका तुम्हार चावल गले चाची, इनके दिमाग में बस का है, खराब। ए, छोटका तुम्हार चावल गले आ रहे दीदी, आई थी, आ रहे जाने के। हाँ, चावल बंद कराओ, नहीं तो जरी जाए। जरी रही बच्ची तो तुम्हारे घर में और आफत मच जाएगी। और काम है ना खत्म हुई आज। खाना बनाई, चाय बनाई, बाद पोछा झाड़ू लगाई, फिर कपड़ा धोई, काम ना खत्म हुई हमार। जिज्जी रहा तो जल्दी काम हो जात रहा, दोपहर में आप लोग का छुट्टी मिल जात रहा एक रहन। अब अलग में हमार काम बहुत बढ़ गया है। कुछ समझ नहीं आत हमरे का करी, का ना करी। अरे बाप रे, पोछो लगावे के खानो परा है। अब छोटकी रहे तो बच्ची पोछा लगा लिया है, हम खाना बना लेत रहन। अब हमका झड़ुओ करे, पोछो करे के, दोनों काम करे के। ये अम्मा के चलते पता नहीं का का दोनों जनिन का काम निपट जा रहा है। अरे चाहे जौन होए, झाड़ू पोछा जौन काम आए तो उन तो करते रहे। अब चली भैया पोछा लगेबे, खानो बनावे के है, एक एक काम सब जने कर लेत रहन तो होइ जात रहे। अब तो बड़ी आफत भैया, चली पोछा ओछा लाग जाए तो फिर काम हुए आगे क्या, सब साफ सफाई करे बाकी है। चलिए भैया, पोछा लाग, अब चलिए खाना बनाई चले। फोन देखी, कोई फोन तो नहीं करे थी। अरे, मम्मी जना फोन करे ना है। मिला दे। हाँ मम्मी, नमस्ते। फोन करे रहो? अरे हाँ, धीम रहा मोबाइल हमार, फ्रिज पे रखा, खाना बना रहे हैं। हाँ, अबे कहाँ बनिगा खाना? का बताई, काहे नहीं बनिगा? वही जौन कल दिन बूढ़ा से लड़ाई होइ गया काल, अब बूढ़ा कहे सब जने अलग अलग खाना बनाओ। अब यो बताओ, हमार काम अब खाना बनाई जाए, ओके बाद हम झाड़ू पोछा करी, फिर बर्तन मांजी, बजी है हमका 4, कत्ते खन संझा खाना फिर बनावे लागी। अरे जिज्जी अलग है, हम अलग, बूढ़ा अलग खाना बनाई है। हाँ, काहे खातिर फोन करे रहे मम्मी? अच्छा, बर्थडे, इतना खातिर। अरे हम कहित रहे आके हो जाते न, हमार लोग का काम बहुत जल्दी हो जात रहा है। हाँ, हाँ, नहीं कही थे, देखो भाई, हम जिज्जी से बात करबे, कह जब जिज्जी आके हम रहा, बूढ़ा के चक्कर में ना पड़ो, ना तुम्हार फायदा ना हमार फायदा, और एक में रहा, दोनों लोग का फायदा है। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक है, देखो जिज्जी से बात करके तो बताइबे हम। ठीक, ठीक मम्मी, नमस्ते। ठीक। हाँ मम्मी, अच्छा कथा है, लेकिन अब हम आए ना पइबे मम्मी, छुट्टी ना मिली, स्कूल जाई, ओका लिए जाए पड़त है युवराज के यहाँ, और हम कहाँ कैसे आ जेबे? पूरा दिन तो कामे में लाग जात है। हाँ, एक कब रहा तो काम खत्म जाए, लोग दोपहर में काम फ्री हो जाइत रहा, संझा ले 5 बजे तक कोई काम नहीं रहत रहा है। अब का बताई, हम तो कहित रहा एक कब हो जाए, जौन मम्मी है, अब लड़का तो दिखवाए रहत हैं, जहाँ पइहें बैग डाल दे हैं, जहाँ पइहें जौन सामान होई बस रख दे हैं। सारा दिन काम, अब तो लागत बैठन का ना मिली, इतना काम हो गया है, कुछ कहे नहीं होए। ये बेच रहे तो सब जनन के काम रहे, बराबर जल्दी जल्दी कर लियो, अब कोनो काम ना होई भैया रे। सारा दिन काम, सारा दिन काम। छोटकी पता नहीं करे, छोटकी करत होई कुछ भाई, अब तो उन्हों काम होई जाई। अरे दादा, थक गए, खारा बैठ जाई। एक तो ऐसो परेशान है, खाना बनाए आए हैं ना, थक गए। जिज्जी, जिज्जी। हाँ छोटका। का हो, आओ, आओ। का करी? होई गा काम? काम का बच्ची, अब कामन से अरे जिज्जी, का बताई, काम ही नहीं खत्म हो रहा है। अब खाना बनाए ना, हाँ। खाना बन जाए तो ओके बाद चली पोछा झाड़ू करी चले, हाँ। फिर कपड़ा धोई। अब बिल्कुल खाना बनाए के 4 बजे। तो आए तो यहाँ लड़का कपड़ा फैलाए तो बटोर के वहाँ हमरे तो कुछ समझे में ना कितना काम खत्म होई, पूरा दिन ही लाग रहा है। अब मम्मी फोन करी ना है, हाँ। काल घर पर कथा है। हाँ, कहते तो चलिए, बच्ची, तो हम कहीं कैसे अब जा पइबे, कैसे आ जाइबे तो हम? उनके पापा खाना तो बनाई। वही कहे थे। हाँ, अब तो हम तो बड़े उमा पड़ी गए हैं। तो नहीं, बूढ़ा है। हाँ। इनके चलते तो कहित है कि जौनी बूढ़ा है, ई जौन है, हाँ, पचन का अलग करके कहा निकी दिना करित खारित रहे। अब काम इनके चलते इनका कुछ पसंद नहीं हम लोग कितना टाइमो में जा रहा दोपहर में। एक दिन अलग बनाई, एक दिन बनाई, हाँ, अंगुली जरा लिहिन, हाथ जरा लिहिन। तो हम पचे खाना बना बना दिए लागे। और अब उनका तो मजे होइ गए हैं, और हम पचन का सजा होइ गए। हम लोग के सजा होइ गए, नहीं, 12 बजे, 4-5 बजे ले हम लोग खाली रही सारा काम कर ले, तुम्हरो काम होइ जाए, हमरो काम होइ जाए। ऐसा छोटका करा जाए, बूढ़ा कुछ मस्का लगावा जाए। जिज्जी, उनकी सहेली सब समझाई है। हाँ। अब हमसे कहती रहे, हाँ। बच्चा, या के होइ जाओ का, हमसे गलुआ होइ गए, हाँ। या के हो जाओ, सहेली सब उनके जो फ्रेंड है, हाँ। उनहु सब कहती रहे, अच्छा। भाई देखो, वो न करो, या के होइ जाओ, तुम लोग का फायदा है। तो हम कहे मन में सोचे ना, फायदा तो हमार लोग का रहा, लेकिन जौन बूढ़ा है, इनके करम खराब हो जाए तो समझ में आवे इनका। हाँ, सही थोड़ा इनका सबक मिल जाए, तब वो ठीक है। समझ में आए, फिर दोबारा नाम ना ले अलग कहीं। अलग का ना नाम ले है, बढ़िया है हमारा। चलो, कहबे उ इनसे। आज हम कहबे, उ देखी, उ का कहती का कहती हैं। हाँ, चलो देखी, चले। चलो। बताई थे। जाने होई तो ना अलग करी, तो वहीं दोपहर होइगा, बताओ, ना चाय मिला, ना पानी मिला। अब ना को देखैया है, ना सुनैया है, कमर पिरा रही, ना तेल जरा से को लगवैया है। का करी हम? आए जाती, समझाइत बुझाइत उनका, का करी, कौने इतना समझाई, समझतो तो नहीं ना। सबसे ज्यादा बड़कवा फुर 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 करत। वो कहत कि हम अलग भए ना तो हम अलग रहबे, अब रहबे अब हफ्ता महीना, हम एकम ना होबे। का करी हम, कुछ समझ में नहीं आवत है। का अम्मा, का कर रहे हो? कुछ नहीं बच्चा, कुछ नहीं। आओ। बैठी हो? आओ, बैठो, बैठी। अरे दादा, थकेन, छोटका, बैठ लियो थोड़ी देर। काम नहीं खत्म हो रहा। हाँ, अम्मा। का करे? कुछ कहवैया रहन तुमसे। का अम्मा, कहवैया रहो? अरे, अब का बताई बच्ची, गलती तो होती है घर में। काहे गलती अम्मा? और डांट फटकार देत है सब। हाँ। और गलती का क्षमा करो। हाँ। ना हो, एक टाइम ना हो जाओ सब जनी। बूढ़ा तो लागत हमरे लोग के मन के बात कह दी। अम्मा? हाँ? अरे, या कब हो जाए? हाँ। ई तो हम तो तुमसे पहिले से कही थे, मगर तुम ही नहीं सुनतू हवे। का करी? छोटका, इसी आओ, अम्मा देखो का करती है। उधर बैठो, अतनी अम्मा लगी। बुढ़ापे के बुद्धि आए ना हमार। हम तो लोग कहा करी थे कि अम्मा हमरी इतनी अच्छी हमें, है, हाँ। तुम ही सबकी बात अम्मा पूरे मोहल्ले में कहा लगतू है, सब कहा लगतू है। बच्चा, हाँ, बच्चा, तो हम तो कही थे अपनी आके हो जाई, अम्मा हमारी बढ़िया अच्छी है, अच्छी है। सबकी बात तो तुम्हारे कहीं नहीं। बच्चा, और सब जने तुम्हें तो हमारा सहारा हो। और का, हाँ। लड़ाई लड़ाई तो सबके घर में लड़ाई लड़ाई, माफ करो, गांधी जी को याद करो। याद करो। चलो, वाह।